अरे मोटको, अब का हुआ तुहका? मुँह फुलाए खड़ी है। अरे आज प्रधानी जीता है। अरे अब तो तहूँ प्रधानिन बन गए बाटिस। अब कौने बात का दिक्कत बा? जा वहीं बहरवा छेदी का बैठा हुआ बुलाए ला तो। अब वहीं सुखी ललो, वही बुलाए ला इस। हेलो, हाँ गिरावन भैया, जय राम, जय राम। अरे राजू, तोहरन सबके आशीर्वाद से तो भैया प्रधान बना ही हो। हाँ, हाँ। का कहा हो भैया, तुहें लड्डू ही ना मिला? अरे राजू, छेदी काका और सुखी लला तो गा रहे राजू, गाँव में बाटे हो। अच्छा रुका हो, आवे दे, अब छेदी काका आवत है, पूछित काहे नहीं दे तुम्हें। कहो बुढ़ऊ, हम तोहरे दुइनो जने के पठाएन कि जाए गाँव भरे में लड्डू बाँट दिया, और तू दुइनो जने सारे गुरु चेला बन के कि इसके लड्डू बाँटे सारे, कि केहू मिला केहू मिलबे नहीं करा। कहूँ सारे तन्हन अपने घरे में डेहरी वेहरी में तो ना लुकवा दे को लड्डू या? मजा आवत बा वीडियो देखे में। तो पहले भैया फटाफट हई अंगूठा वाली बटन दबा के भैया वीडियो को लाइक कर दिया जा। ई भैया हमार नवा चैनल है, तो जे भैया हरे अबहीं नौका चैनल सब्सक्राइब ना किए हुआ, तो वीडियो के नीचे ऐसे एक ठे ललकी बटन होई, ललकी बटन दबा के भैया एका करिया कर दिया जा। ओकरे बाद में भैया घंटी ऊपर वाली दबाई दिया, ऊपर वाली घंटी दबाए भैया। आगे वीडियो भैया बहुत मजेदार बाय, तो वीडियो भैया पूरा देखा जाए हो। कहूँ सारे तन्हन अपने घरे में डेहरी वेहरी में तो ना लुकवा दे को लड्डू या? अरे बनवारी राजू, हमरे सब तो पूरे गाँव में बाँटत गए लड्डू या। राजू, यकवारे सब घरे में बाँटे हई, यक्का घर छूट नाई ना। अरे अब बुढ़ऊ, तू कैसे बाँट के आए है लड्डू, हमहू पता बाय। सारे फोन पे फोन हमरे लगे आवत बा कि हम नाय पाएन लड्डू, हम नाय पाएन, अबहीं हमें नाय मिला बा, हमरे मेहरारू नाय मिला बा। केहू कहत बा हमार गेदहरा रोत बा, अबहीं हमहू नाय मिला बा लड्डू। अबहीं हमरे लगे फोन आवा रहा सारे। तोहरे दुइनो जने सारे खाली मेहरारुओ मेहरारुओ के बाँट के लड्डू चलाया सारे। ये सुखी ललावा तो रहबे करा महेंद्रा। तुहूँ छेदी काका, का बताए, तुहूँ सारे यही संगति में बिगड़ जाते हैं। अरे बनवारी भैया, हम तो खाली सिकहुलो ही पकड़े रहेन। इन्हीं छेदी काका लड्डुया बाँटत रहे, इनके जितना मन कहत रहा उतना दियत रहे। हम तो कई दाईं इनका टोकबो केहन कि काका तनी हिसाब से बाँटा। सारे तोहन दुइनो एक्के खाना है। सारे खाली मेहररुआ के लड्डू बाँट के चला आया। और मेहररुओ में सारे कई मेर के बाँटे है, केहू कम केहू ज्यादा। सारे अबहीं बिरजू के माई वरहन लेके आए रहिन। बुढ़ऊ सारे तोहरे बारे में हमें सब पता लागी। बतावत रहिन बिरजू के माई कि सारे तू उनका एक लड्डू दिहा और उनके छोटकी पतोहिया के सारे तू आठ लड्डू दे के आए है। हाँ सारे बुढ़ऊ तू इतना वो होइ गया है, तू सारे मेहररुओं का कैटेगरी बनाए दिहा कि जवान मेहरारू का 12 लड्डू, और जवन पुरनिया बाटिन उनका एक्के दुइये लड्डू दिए बा। सारे फिन से जाओ पूरे गाँव अबकी लड्डू बाँट के आवा, अबकी सारे केहू के छूटे नहीं चाहिए एक्को घर। चला काका, अबकी हम लड्डू बाँटब। तू ज्यादा अपन दिमाग ना चलावा कर छेदी काका। या उमर में जो ज्यादा दिमाग चलउबा काका, त तोहार दिमाग जाए चढ़ी, त तुहें मेंटल हॉस्पिटल ही भेजे के पड़े। दस सारे सुखिया, ज्यादा ना बोलू, नाहीं त मारब सारे एक कुबरी, मूड़ उड़ फूट फाट जाए। अरे छेदी काका, तुहूँ राजू, वैसे सारे सब जाता है, जनते है सारे सठियान बा। जा फटाफट राजू, बाँट के आ पूरे गाँव में। अरे कसो दुलहिन, तू रिसियान खड़ी है? अरे अब तो प्रधानिन बन गई है तू। ये हँसी खुशी के मौके तुहें नाचे गावे के चाही, और तू तो कब से देखत है मुँह फुलाए खड़ी है। का भवा हो? आए दुलहिन, बनवारी लड्डू वड्डू ना खवाए का तुहें? सारे बुढ़ऊ, हम जवन कहत है ओका सारे नहीं सुनत है। सारऊ तोहार नजर खाली मेहरारून पर रहत है। कौन मेहरारू हँसत बा, कौन मेहरारू रोवत बा, कौन मेहरारू कैसे झगड़ा करत बा, यह तो सब सारे देखा करत है। अरे सारे बुढ़ऊ, तनी अपने उमर के ख्याल करा, ये गाँव जुआर वाले का कहिहैं। तैं रे मटकी, तैं का का भा? तैं कैसे मुँह फुलाए खड़ी बाटिस, हैं? देखा था काका, ये कैसे डांटा रहे हमें। ये कहत है काका, ये कब्बो हमसे सीधे मुँह बात नहीं करते, जब देखा तब पे दांत पीसा करत है। अरे हरिया बुढ़ौनस का फुसर फुसर करत है रे। सुखी ललवा रे, छेदी काका लेके जाता हियाँ से पहले। और जा फिर से पूरे गाँव में लड्डू बंटवा गाँव। अबकी सारे एक्को मनई छूटे के नहीं चाही। हाँ, जेतना गाँव मनई हुए, नान भून, गेदहरा फेदहरा, लड़िका सगियान, बूढ़ जवान, मेहरारू मनसेधू, सबका लड्डू मिले के चाही। केहू छूटे के नाहीं चाही सारे, नाहीं सारे तोहरे दुइनो जने ना 420 के सारे केस बनवाए सारे और फंसवाए सारे अंदर करवाए देब। हाँ, अब हम होइगा हई प्रधान, हमरे हाथे में आइ गई बा पूरी पावर। सारे अब पुलिस चौकी थाना सब अपने कंट्रोल में बा। अब सारे हाथे में बा अपने पूरी पावर। बनवारी भैया, तू टेंशन ना लिया राजू, हम जात ही पूरे गांव में लड्डू बांटब। हाँ, सब घरे में बंटवाई दियब राजू, तू टेंशन ना लिया। हाँ, तो अब बताओ रे मोटकी, तैका कौन दिक्कत बा? ए, मुँह टेढ़ कइके काहे खड़ी है? मुँह टेढ़ हो तोहार, तोहरे माई के। तोहे को सुध शेखर आत है कि नहीं? चला, हमरे ऊपर रौब झारे। ए, देखा, देखत हो भैया। उन्हन के जाते भरे में केस आँख निखारिस, केस देखत है गिरगिटानी रंग बदलिस। अरे मोटकी, कौने बात की हमें सुधि नाय बा रे? तोहे सुधि रहत है कबो? बहिनी, इनसे कौनो चीज लावे कह दिया तो इनका ध्यान नाय रहत। हमें तो लागत है जानबूझ के बहाना बनावत है। जानी बहिनी, 6 महीना से कहत है कि हमरी ताई नई साड़ी ले आवा, अबहीं तक हमरी ताई एको नई साड़ी नाय लाई। और मनसेधू है, हर महीना अपने मेहरारू ताई नई नई साड़ी लावा करत है और नया नया मॉडल के गहना गुरिया बनवावत है। टोला के सब मेहरारू इतना नीक नीक सब झुमकी और बाली वाली सब पहिने रहत हिन। और हमार जवन रहा, अपने नैहर से जवन गहना गुरिया पायो रहन, वहू की प्रधानी में ले जाइए गिरहू रख दे हैं। अरे हम भुलाए गए रे मोटकी, कौनो बात ही नहीं, बिहान जाए तोरी ताई नई नई साड़ी बढ़िया ले आऊ। कौन साड़ी लाई तोरी ताई बताओ? सूती लाई कि टेरी काट, कौन कौन, कौन बता दो। टेरी फेरी काट हमारी ताई ना लाया। कई दाई इनका बताए ना भाई, इनका ना ध्यान आवत बा कि कौन साड़ी कहे रहन लावे का। हमारी ताई नया मॉडल जो निकला बा, चिकनी चमेली, वही वाली साड़ी लेके आया, चमकौन वाली। जीजा हो, जीजा हो, आज खीर बनाई? अरे सढ़ुआइन, यहू कौनो पूछे वाली बात ही बा? खीर बनावा, पनीर बनावा, पूड़ी बनावा, सब्जी बनावा। आज तो खुशी के दिन है, हाँ, तो बरहा व्यंजन बनावा बोली। नहीं रे बहनी, कुछ ना बनाइस। हाँ? जब तक हमरी ताई ये नई साड़ी और हमरी बहनी तोरी ताई ये नवा कपड़ा खरीद के ना लाई है, तब तक इन्हें कुछ खाए ना दीस। खाली वही सुखा नून तेल लाग दे थी, चाटे बैठी वही नून तेल। भैया वीडियो नीक लाग होए तो ई वाली बटनिया दबा के भैया वीडियो को लाइक कर दिया जा, और हई तिरिया वाली बटनिया दबा के भैया वीडियो का शेयर कर दिया जा, व्हाट्सएप में शेयर कर दिया जा, फेसबुक में शेयर कर दिया जा, जितना ग्रुप हुए भैया सब में शेयर कर दिया जा। और जे भैया अभी तक चैनल ना सब्सक्राइब किया हुआ, भुलाए गा हुआ तो राजू, तो हई ललकी बटनिया दबा के भैया का खरिया कर दिया जा। ओकरे बाद में भैया तीन ठोर घंटी आए तो ऊपर वाली घंटी दबा दिया जाए। तो चलते ही भैया, नमस्कार भैया।